फुलवै देखात बाटे। आ दखिनहा कही चला तरबूज खवाए लाई जिज्जी खेते, और कहाँ रहि गई अपना अबहीं। अब देखा अम्मन अक्का तरबूज पक्का देखात हौ, कुल सिर्फ फूलै फूल देखात हौ बतियै। ई मीठ ऊठ होई कि वैसे खाई ली? अरे जिज्जी देखो काहे खड़ी हौ, तूरा का तरबूज खावा जाए दोनों जनी। अरे बहिनी, तरबूज खाए के ताईं हमें बनाए के लाए हो कि खेत देखावे के ताईं? अक्को अम्मन देखत यहाँ तरबूजो बड़ा देखात है पाक। ये बतिया सतिया फूल ऊल देखात है जौन बाय। और इतना दूर हमें झूठे दौड़ाए के लाई, उहे कहे चला तरबूज खवाए लाई तुमका जिज्जी खेते। अरे नाही हो जिज्जी, चलो उधरियन देखाई। अहे काहे नाई तरबूज, इतना बड़ा हमार खेत है। अबहीं तो अगवे वाले खेतवा में हयो, ई पछवा के बैठा रहा जिज्जी, पछवा के। तब भाई हमें ज्यादा नाई बाढ़ा है अबहीं, अबहीं लेट में होई। या बहिनी दखिनहा, गुस्साइउ ना हो। अरे हम यहाँ एक्कै तरबूज देखेउ बहिनी, और एक ठो उधरिया देखेउ, हमें पाक अक्कौ नाई देखान। हम कहेउ हमें दखिनहा बहिनी झूठै दौड़ाए के लाई, एक तो हम गोड़े से परेशान रहित है, कहेन चलो तरबूज खवाई, तरबूज सरबूज खेत में हइयै नाई, नाई है फूल बतिया देखाती है। अरे जिज्जी चलो तो कहे खेतवा में है, तुमका आज अपन कुल तरबूज खेत देखाई दियब। ये चलो बहिनी, हम कहाँ पीछे हटे वाली है। अब जब आज आई है ना इतना दूर, तो हम टहरिन के जाब पूरा। चलो हमें ले चलो कहे खेते। अरे ये कैसे तरबूज बैठा बाय बहिनी दखिनहा, ई तो ऊपर से लटका बाय। आ कहे खेतवा में देखे, खेतवा में रहा तरबूजवा भुइयां में, आ अम्मा ऊपर से लटका बाय। ई कवन मेर खेती हुआ थे बहिनी तोहरे वार? ए जिज्जी, हमरे वार यही कुल के तो खेती हुआ थे, तरबूज, खरबूजा, यही दिन में कांकर, खीरा, जौन बा, आ ई तरबूजवा यस मेर बैठा बा ना जिज्जी, एमे ज्यादा फायदा रहा। देखो ई कितना जोर फरा है। ए बहिनी, कैसे तरबूजवा टिका है हो, इतना बड़ा बड़ा होई गा बा। ए जिज्जी, देखतू ना, उ सब जाली में पैक होई गा बा, ऐसे बांध उठा बा। उ गिरे ना, जब उ तूरा जाए ना, तब भाई गिरे। ये बहिनी, बढ़िया जुगाड़ बा हो दखिनहा। ई तो हमरे वरियन ऐसा करैला खेती हुआ था, खीरा खेती हुआ था, तोरे वार तरबूज खेती भई है। ए चलो जिज्जी, और वहू वरिया टहराए लाई। अरे का ठो तरबूज अरबूज खाबू कि जवन है बस ऐसे खेतवा टहरबू घूमबू? ये बहिनी जाना तोरे सब तो बढ़िया खेती है, न कहूँ शहर जाए पड़े मनसेधुन का कमाए, न कहूँ न कहूँ। बढ़िया बुआई दिया सींचा करा, हिम बाझा रहा। और बहिनी बहुत महंग बिकाबो करत है तरबूजवा हो, ई ललका वाला बहुत मीठ हुआ था। ये हाँ जिज्जी, बहुत बिकात है जान लियो। दुइये चार महीना के सीजन हुआ था ना, यही में हमरे सबन कमाए लिए थे, कमाए। ये हाँ बहिनी, तरबूजो अरबूजो बहुत महंग बिकात है जवाना है। ये का बा जिज्जी, ये का बा? अगवा तरबूजो बा, चलो देखाई करियवा वाला, उ ज्यादा मीठ हुआ था, वही के बिक्री ज्यादा रहा था जिज्जी, बड़ा महंगा बिकात है करियवा वाला। मुला बहिनी दखिनहा, हम यही वाला खाए है और यही वाला हमें खवाई दियो तरबूजवा बस। अच्छा लो करियवा जब कहत यहाँ देखाई ना हो, उहो। ये चलो जिज्जी, जम्मे का तू कहबू अम्मे खवाओ तो का। चलो मुला देखिया हो करियवा तरबूजवा, कयो मॉडल हुआ था, जैसे खरबूजवा कयो मॉडल हुआ था, वैसे यहू हुआ था। हाँ जिज्जी, इहे आ करियवा तरबूज खेत। अरे एकर हमें पेड़वा बहुत सुंदर लागत जिज्जी, अगर हियाँ आई जाइत हम तो। ये बहिनी अम्मा केतना हरियाली बाय हो, तरबूजो बड़ा बढ़िया देखात बाय तो करिया करिया। हाँ जिज्जी बैठो यहीं, हम जाई ले आई तरबूजवा खाई लियो, तब चली जाए घरे अपने सब। हाँ बहिनी बहुत देरी होइ गए हो, दखिनहा जा लावा खाई वाई चली जाए घरे। भवानी के जाए, हियाँ एतना बढ़िया लागत बाय। हमरे सबके बियाह गवन यही वारी भा हुआ। तरबूजक खेती कई के एतना कमाई लीत हमरे सबन, जौन हमरे सबके मनसेधुन बहिरे जात कमाए। लियो जिज्जी ले आयन, जौन तू तरबूजवा मांगत रहो खाए के वही वाला लाए हैं। एक मारा हम काट वाट के लायो। कहो जिज्जी हमरे यहाँ जाए हैं खेते खाए लिए तरबूज अरबूज। अरे बहिनी, एतना काव करे लावे लागे हो? अका फाकी ले आवे के रहा। अच्छा लाओ तुहूँ खाई लियो, आओ। ये कहाँ ढेर बा जीजी, एक्कै ठो तो काट के लाया है। आ लियो खाओ, कौनो उमर बजाई बजाऊबू। जब बहिनी दखिनहा बड़ा मीठ बाय हो तरबूजवा। ये खाए रहो जीजी, खाए रहो, खतम करो, लियो और खाओ। अब काटे है खराब हुए, कुल खाए लियो तब जाब आज। बहिनी दखिनहा तू खा हो, काहे खड़ी अहा? ये का बताई जीजी, खात खात जियउ अकताई जात है, खाए का नाई मन कहत है अब तरबूजवा अरबूजवा। अरे हाँ बहिनी, जेकरे रहत है ना, ओका नाई खाए के मन कहत। अब बहिनी हमरे सबके ना मुँह वाली एक ठो लइके आवत है, पूरा ही नाई धरत है। अरे हाँ जीजी, वैसे वो जौन चीज नाई रहत ना, वो खाए के मन कहत है, जौन चीज होइ जात, उ नाई खाए के मन कहत, ऐसे धरी रहत, ताके के नाई मन कहत। बहिनी बढ़िया बाय, सरजुग तीरे बियाह भवा बाय, जौन बाय माझा मा है। तरबूज अरबूज बहिनी, जान लियो, यह खेती वेती करत हुआ, खायो कलियन रहत है बहिनी, सही बाय। हमरे सबका यही बार बियाह गवन कइ देहे होते माई दादा, यह तरबूजे सरबूजे खेती करित, रोज सरजू जी मा बढ़िया टहरई जाइत। का करी जीजी, अब जहाँ माई दादा लायक कइ देहे है, अब बितावे तो वहीं परे। अरे हाँ बहिनी, दखिनहा सही कहत यहाँ हो। तोरे सबके एतना फैलहर बा, आजादी बा, चाही जस घूमो टहरो। बहिनी, हमरे सबके जवने कोलिया में घर बाय, का बताई हो। अरे आयो कब्बो टहरे घूमे तो देखियो, अकताई जाबू हमरे हियाँ। अरे जीजी, तोरे सबके गाँव में सही है, मनई से मुलाकात होत है। हमरे सबके देखत है, निकर जाओ दिन का दिन खेतन, मनई से मुलाकात ही नाई होत, भेंट ही नाई होत है। यही खेते में है, यह टहल बूत करा करो दिन भर, फिर जाओ संझक बनाई खाए, घर का टहल कई के सोई जाओ। मनई के भेंट ही नाई होत है टोला पड़ोस के। या बहिनी, भेंट नाई होत, बहुत सही है तोहरे सन। अरे हमरे सबके गाँव में ना, जहाँ जेकरे घरे एक दिन बैठो, दुइ दिन बैठो, तीसरे दिन ऊ कचरा धुम्मा होई, ऊ कचरा धुम्मा होई। बहिनी, बेफालतू बवाल झगड़ा होत है। आ अकेल रहो बहिनी, अपन टहल बूत करो, बाझा रहो, सही रहत है। देश भरे के रमझल्ला होत है बहिनी हमरे गाँव में है। यही के मारा बहिनी रहे का नाई मन कहत गाँव में। हाँ जीजी, उ तो हइये है, जवन है, जहाँ चार मेहरारू बैठा थी ना, उनके लगे बैठ जाओ, केतना नीक रहो, बेकार होई जाओ, वही फुरौल झूठौल इधर उधर होत है। हाँ बहिनी, ऐसे होत हमरे ठाइया, ऐसे अगर दुइ चार जनी बैठी हैं, जाओ बैठ जाओ, बतलात रही हैं कुछ, बतलाए लगी हैं कुछ, वही में है, वही कही है हम नाई कहे, वही कही है हम नाई कहे, फुरौल झूठौल, अरे वही में झोटौल होई जात बहिनी, एक एक मेहरारू मार धार कइ लेथी। अरे जीजी, तब तो हमरे सोन भले है जवन बात है। मन कहे आओ अपने खेते में रहे, नहीं जाओ खेते घूमो टहरो, मन कहे सरजू जी के वार चली जाई टहरे घूमे। वहू वार खेत बाटे, वहू खीरा उरा बोआ बाय जीजी है दिन में, और तरबूज बोआ है, मुला दूर पड़ी जात है। अब बहिनी कब आओ टहरे घूमे सरजू तीरे तो वैसे आओ, वहू खेतवा देख लिया भो। मुला जीजी, यही सीजन में ना बहुत नीक लागत, हरियर हरियर पूरा, और नैया वैया चलत है, बीच में पानी रहत, यही पार हमरे सबके खेत है, वही पार सीढ़ी है, घाट मतलब। दिन में आबू जीजी ना तो ज्यादा अच्छा लागे। अरे अबहीं 2-4 महीना के, ना तो 2 महीना सीजन है ये बेहतर बूझे के। बहिनी चलो कबो चली आओ टहरत घूमत ऐसे, आओ वैसे अयोध्या टहल लिया भाई, अब वैसे सरजू जी के तीरे आओ, ले चलू बहिनी खेत वेत देखाए दहु वहू के। अरे हाँ, ठीक बा जीजी, ऐसे लेके बतलाबे करबू, उ सब सही बा, मुला खाए दियो, तरबूज खतम कर दियो, चली। बहिनी, मुला तरबूजवा बहुत मीठ बाय हो, दखिनहा। ये खाए लियो जीजी, तब ही बोलो जवन है, आराम से खायो, नहीं तो मुँह में आके गिर जाए।